का भैया, यही तू कैस परा है राजू? यही माता जी के दरबार में तू दुखी काहे का है राजू? यही सब खुश रहा, तू दुखी काहे का है भैया? यही कैस परा है? का बताई भैया, मेहरारू करवा चौथ भूखी बे और लगे कुछ नाई बे, बहुत परेशान है। वहाँ केहू से माँगे जाँची तो वो चार ठी बात सुनाए। ई नाते माई के दरबार में आ जाई है, देखी तो माई पूरा करत ही कि नाई। जब तक देइहैं न तब तक हम जाबे न करब। अरे भैया, माई काहे के न देइहैं? माई सबके देइहैं, उ तो जगदम्बा हइन भैया, आदि शक्ति हइन, कुल देइहैं भैया। माइन तो कुल करत हइन, उन्हीं के दिहे सबके लगे कुल बा भैया हो। अब हाँ न कुछ लइ जाब, घरे चार ठी बात फरियत पाइब औरो। यही नाते आज माई के शरण में आई है, ये नहीं पूर करिहीं तो करिहीं, नहीं जाब ना घरे, चाहे जवन हो जाए। अरे भैया, तू जा, तुरंत जा, करवा चौथ मनावा अपन। हाँ, ला पैसा ला। नहीं, हम आप पैसा ना लेब हम। अरे, हमार पैसा ना होई भैया, एका माइन देहे अहिन। कैसे मान ले? अरे भैया, कुल माइन के है, ओई देहे अहिन, ओई हमें प्रेरित कर तोहरे लगे पठाए अहिन कि जा, एक भक्त बैठे अब। अरे भैया, ला, 10,000 बा, ला, अपन काम करे। जय हो माता दी। जय माता दी। एक बार प्रेम से बोला माँ विंध्यवासिनी की जय। जय जय। उठो भैया, चला। जय माता दी।